हेलो दोस्तों, का हाल चाल है? तो हम अपने दुकानी बैठा हन, देख सकत हो पीछे हमार दुकान है। और काल हम मेला मा खूब घूमा टहरा गए। और सुनील भाई हमरे हैं, देख सकत हो हट्टा कट्ठा है। ये 500 रुपया का ये शर्त लगा ली ना जिलेबी खाए के यहाँ, तो बहादुर जीत गवा, 5 किलो जिलेबी खाए गवा अकेले। पेटवा देख सकत हो, नगाड़ा फूला है। कलिए से दवाई लियत लियत परेशान होइ गए है। और दिना भर खेते में बैठा रह गया डब्बा लेके, इतना चाशनी पी गया रहा है, ये का बताइए। तो भैया, आज ये वीडियो में खाली मस्ती होई, कोनो स्क्रिप्टर ना है, खाली मौज मस्ती करा दी। तो वीडियो का पूरा देखो, वीडियो में बहुत मजा आवे वाला है। और ये इनके अंदर बहुत खूबी है, हम बतावा चाहे। जाओ ना यार, आओ तो बताइए। इनके अंदर एक खूबी है, ये कलाकार बहुत बड़ा है। ये कुत्ता के आवाज़ निकारत है, डायनासोर के, गीदड़ के, पिल्ला के, कुकुर के, मतलब कई मेर के आवाज़ निकाल लेते हैं, 16-17 जानवर के आवाज़ निकारत हैं। तो भैंस के आवाज़ निकाल के दिखाओ सुनील भाई। निकाल यार। हमरे बस का ना काम कर। हम सुने नहीं कि तू भैंस का, ओकर पिल्ला का आवाज़ बहुत बढ़िया निकारत है। ना निकार पाते? अरे यार, अब एक दिना निकारत रहो अपने गौवा में ही है यार। ये इतना वो है ना, चार ठो कुकुर खड़ा रहे इनके घर से आवत रहे, चार ठो कुकुर रस्ता में खड़ा रहे। अब ये कुत्ता का आवाज़ निकाली, बस कुकुर हो जाए कि हमार बप्पा हो, बस खेद ले इनका। नो? एक पिल्लौन के बीच में कुकुर के बोले लागे तो कुल पिल्लौ जान के हमारे रिश्तेदार हो लागत है, आइ गए, इनका कुल खेदे रहा है, भागा रहा है भैया। और बहुत बढ़िया है, वीडियो वीडियो ऐसा ही बहुत सिलवावत है यार आप लोग के, मतलब थोड़ा बिजी चलित है हम। और 2-4 दिन के बाद में वीडियो बराबर हमारा आवे लागी। और ये लड़का राती के रे जहाजी का ढीला मारत रहा उठा उठा के, तो इनके हम पूछेन, "भैया जहाजिया काहे ढीला मारत हो?" कहते, "यार रतिया के हमरे मेहररू के ऊपर लाइट मारत है जहाजिया वाला।" है ना? बहुत बड़ा कमीना है। कल ये बेइज्जत होइ गया, एक ठो चाय के दुकानी पे यहाँ, तो कहिन, "चाचा चाय दियो।" अब उ बेचारा चाय वाय छान के दिहिस, तो माछी पड़ी रही, तो कहते, "चाचा, मैं चाहूँ माछी पड़ी," तो कहते, "चुपचाप पी लो हरामी, 5 रुपये में हाथी डाल के दी।" अरे बेइज्जत होइ गए। अइहे भाई, अइहे भाई, जाइए। हे यार, सुअर के आवाज निकाल यार। कहीं निकाल पावत है यार। हम तो मुर्गा के आवाज निकाली थे। मैं सुअर का आवाज बहुत बढ़िया निकालत है। तू ना निकाल पाऊ तो? तो ये सुनील भाई, इनके तोहरे चैनल का नाम है? सुरजीत राज। सुरजीत राज ब्लॉग इनके चैनल का नाम है, आप लोग जाके सर्च कर सकते हो। इन्हों ब्लॉग वीडियो बनावत है, कल हम मेला में गए रहे घूमे टहरे, तो अगर वीडियो बनाए नहीं, लिंक या डिस्क्रिप्शन में डाल देवे। लेकिन एक बात है यार, ये पिल्ला का आवाज निकाल लेते हैं, बहुत सी सुनावत ना यार, सुनाए दे यार। हाँ, तै सुना दे। सुना तो, तू सुना। वे तो यही में निकाला जाता है। क्या करिए? और कुत्ता का आवाज निकाल दे। कुत्ता का? हाँ। यार, मैं ना है, बढ़िया प्यार से निकाल। तू निकालो हाथी का आवाज। वह मैं थोड़ी हम सिखाता अभी। गला खराब है। भैया, इनके जुकाम पकड़, इनके कटई थोड़ा गड़बड़ चलत है ना। पीछे हमार दुकान देख लियो, लाइट आए है, बढ़िया जोर है। और हम सब नए नगर बाजार में बैठा नहीं, हमरे दुकान पर इनके बगल में एक ठो दुकान है। और काल सुनील एक ठो वीडियो में काम करे वाले हैं हमरे, इनका बनाए वो कुत्ता, ये कुत्ता का बोल लेते हैं ना, तो उनका वीडियो में कुत्ता का रोल रही, ये मतलब खबरी लाल रही है, खबर पहुँचे यार, है कि ना? अब भाई, हमरे नहीं समझ में खात का ही बे इतना मोटान चलावे छे। चक्की का आटा। चक्की का आटा? हम तो सुने में कान खात हो भैंसियन वाला। है? कान सुअर खात हैं। सुअर नाय खाती भैया, बैल भैंस खात है। अरे, सुअरो खात हैं। कान? अच्छा, तू खाए हो? हाँ। तो राय दो ना पूछी यार। स्टार? हाँ। खाए हो? हम नाय खाए। बिना खाए तो पता नहीं। देखो भैया, डुक्कर, बम्बई में डुक्कर का सुअर कहाथे और पंजाब में स्टार कहाथे सुअर के यहाँ। तो बड़ी मजा आवत है वीडियो वीडियो में यहाँ। वीडियो हमार सब देखा करो, लाइक करा करो, शेयर करा करो, कमेंट करा करो, बहुत मजा आवत है वीडियो। और यार, तो सब यार चैनल को सब्सक्राइब करते ही ना हो, बस खाली देख लेबो, बस ऐसे वक्के कह के चला जाबो। ई नाय कि सब्सक्राइब मार दीजिए ना करे हो, लाइक कइ दियो, कमेंट कइ दियो, आपन नाव लिख दियो, तब तो मजा आवत है। अब बैक देख सकत हो दुकान हमार पीछे, ज़्यादा बड़ा दुकान ना है भैया, छोट छाट है, आराम से ही बैठा है। पीछे सुनील भाई के दुकान हुए, वो मोटरसाइकिल जहाँ खड़ा है। का उठ उठ हरदम जात हो यार? इनका शकलिया ध्यान से देख लियो, ऐसा जैसे लागत है सलमान खान नहीं, बॉडी वाडी बढ़िया बनाया है बेचारा। खाली एक चीज से मार खाए, इनके पेट खाली बहरे जो निकसा है। तो मैं खड़ा होके दिखाओ तो। हाँ, दिखाई। पेटवा हथवा हटाओ। ये आ गया। देखो यार, जैसे हाड़ी, जैसे ये कहूँ हलत हुई ना, तो सबसे पहले इनके पेट में पहुँच जात हुई, ये बाद में पहुँचत हुई। ये कुल झुला में देख। और एक बात और है, इनसे अगर कोई गला मिले चाहे तो ना मिल पाइबो, क्योंकि गला है ये ना है, जौन पेटवा है, पेटवा बीचों में लड़ जावा करी। चलो यार, वीडियो में खाली मनोरंजन, हमार दोस्त हो यार, हमरे सब ऐसे मौज मस्ती करा करी थे दिन भर। वीडियो अच्छा लागो तो लाइक करो, शेयर करो, कमेंट करो। फिर मिलब नए वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय हिंद।